ये तो 1 किलो है बस। 1 किलो? हाँ। 5 किलो से कम नाहीं, नाहीं। तो कहो, 5 मिनट नाहीं भा, हैं? और तू 500 को 1500 बनावे में लगा है, 1000 सीधे बचा। काहे ना वापस होए? ए, हाथ न लगाना, अबे बुला दे 50 आदमी ना, कबाड़ी ना अपन टीम। हाँ। तब भाई गाँव भाग जाबे हो, जान ला। एक काम कर, बांस उखाड़ के ला बताई, बांस उखाड़, उखाड़। ओ कबाड़ी वाला, टूटा फूटा लोहा, टीना, प्लास्टिक हो, बेच के पैसा ले लिया। आ गया आपके कबाड़ी। कहो, ये बतावा, का का लेता है? प्लास्टिक, लोहा, टीना, तांबा, चाहे जौन हो, सोना, चांदी, सब। कहो, अच्छे बताओ, कांचे बोतल ना लेता का? कांचे के बोतल भैया ना लीत, ई वाली लीत। ये, ई वाली देखा, ई वाली। चुप रहा यार, ई वाली हमरे बाबू पीबे ना करते न, हमरे बाबू कांचे वाली पियत हैं। यार भैया, कांच वाली फूट जात ना यार, बहुत सेफ्टी से ले जाए के पड़े। का बताई यार, 300-400 बोतल रहन यार बेचे के। 300-400 बोतल? और का यार, बाबू के हमरे हल्के में लेता का? तो बिहान चला अब ना, उ लेके डाला। हाँ यार भैया ले, अच्छा बताओ, कै रुपये बोतल है? 1 रुपये। 1 रुपये बोतल? और का? यार एक जने यार हैं, 1.5 रुपये बोतल देत रहे। अरे तो यार भैया, वो कह दो होइए, लेहे ना होइए ना। नहीं, कहन कि जौन आटे लइ जाबे, पर अबे तक अउबे ना आवे। हाँ तो, और सब ना सेफ्टी से लइ जाए पड़े, ओकर भाड़ा किराया, पैकिंग ना फूट जे ना। अच्छा, कहो, सोन लच्छी अच्छी ना बा का? नाही भाई, बारिश मौसम चलता है, देखा था ना। बतिया सही कहा था। और का का लेते हैं? अरे लोहा हो, तांबा हो, जस्ता हो, पीतल हो, सबसे महंगी ले। अच्छा। कुछ है कि ना, वैसन टाइम पास ना बेकार करता है। नहीं, नहीं, आहे, हम लेके आवत है। हाँ, जल्दी लेके आवा फिर। का तही? हाँ, ये है। हाँ, ये साइकिलिया है। कितने के लेबे? ये 200 के। का बात करता है यार, 200 का? अरे यार भैया, कै किलो है ये बा यार? कै किलो ना है भाई, देखा जब नई लेके आ रहे भाई, 2500 रुपये की साइकिल पड़ी रही। अरे तो नई ना है ना, पुरानी है। वो यार चक्का पक्का सब हिलत डोलत है। अब हिलत डोलत ना है भाई यार, तो तनिक तिलिन टूट गया है। चला सब और बढ़ा देते तो है बात क्या बस। नहीं भाई देखा, कम से कम 1250 दे, आधा दाम दे दे। अरे यार, जाना सोना चानी है, कहाँ पुरान भाई का आध के बिचाए? सोना चानी ना राजू, जौन आटे पिछला चक्का लगवा देबे, तो लड़के अब आराम से साइकिल चलाइए। हमरे पास, हमरे लड़के के बहुत साइकिल है, ठीक है ना, पूरा गोदाम गांजे है कबाड़ से। और एक डैडा हम कबाड़न में जाए, क्यों ले ना। चला ना तो है ना, हमारे फिर 500 रुपये दे दे यार। देखे तो। ठीक है भैया, सब चीज बढ़िया है यार। चला दीन तोका 500। पकड़े ही साइकिलिया। यार, ऐसे तब तो ढेर कमात होबे ना तू। अरे यार, तोका हमारा कमाई का मतलब है? नाहीं, पूछ लेते, वैसे पूछे के ना चाही कमाई धमाई केहू के। एक मिनट, एकदम अंदर रखी पैसे जो नहीं जना है ना। कहो, तोरे लुंगिया के अंदर जेब है का? ओसी तोसी का मतलब है? तो बेचे सामान, पैसा दिन ना। हाँ। काम खत्म? काम खत्म। हाँ। जा। ओ कबाड़ी वाला, भौजी कुछ है? टीना उना, लोहा वोहा? हाँ भैया, है तो। लावा फिर दे दिया, ढेर दिन बाद आवत है ना। नोनो ना लेके आया है का आपकी? नाही, नोन चुक गा है, बारिश में छिड़ाई जाता है ना। अच्छा, मतलब पैसा देबे? हाँ, पैसा मिले बस। रुका, लावत है। लावा जल्दी। भैया, हे, इहे लइ ल्या और वजन कइ ल्या। का जानता, पंखवा खराब होइ गया, तो हमके का करब इहे धइ के। और कुछ ना है? नाही, और कुछ नाही ना। ये तो 1 किलो है बस। 1 किलो? तो? 5 किलो से कम नाही, नाही। तो तौले रहू का? एकदम बेवकूफ जिन समझा, पढ़ी लिखी मेहरारू है। हम तो कहे, चला 5 ना, 4 किलो मान ले बस। मतलब कुतुआ कांटा किलो ना ले का तू? ली नहीं, निचुआ दबाना है। चला ठीक है, 4 किलो के दे हमका। का भाव लेता है लोहना? 15 रुपये किलो। बहुत सस्ता ना लेता है। 18 में थोक जाता है भाभी। 15 चौका 60। चूने लगावा था कुल मिलाई के। खुल्लो ना, ना, 50 ले। चला, 20 हो, अगली बार दे देबा। मतलब अंदाजियो कुतगो लऊ ले हा, उम रेटो कम देता, उम तोहरा फुटकर नाई ना उहो। कबाड़े तो आ, का नीक आऊ, का करबू? कबाड़े तो आपको जानते हैं। रखे रखे वैसो घुन जे, सड़ जे और कम होइ जे। जा, लेकिन अबके जब सुत करे रहा दऊ दे, ना जो ले रहा छोड़ू लेता कबाड़। अबके आप तोका नोन दे देब 1 किलो एक्स्ट्रा बस। चला ठीक है, जा। हाँ, तू उसमें खुश रहा बस। कबाड़ी वाला। जानता भाई बा? हाँ। पार्टी के व्यवस्था तो होइ गया है भाई। हाँ। हम तो कहत ही 500 रुपया हमरे लगे है, 500 तू मिलाओ, बम्पर पार्टी कीन जाए, आज दिन भर एंजॉय हो। हमार एक बात न मनबे? कौन बात? हमरे लगे पैसा है ना, बम्पर के बजाय छोटी पार्टी करा जाए। यह यार कंजूसई करत है, मजा ना आया। तो एको पार्टी में खुल के खर्चा ना किया, हमरे सबके जोना लुटावत है। अरे यार, खुल के खर्चा का करी, हमरे लगे पैसा रही नाई पौध, मेहरारू लइ लिए सब यार। बस। अब यार मेहरारू जाई मांगे के दे दे, हमका पार्टी करे के है। बेलना हमारे इतना, मतलब बेलना हमरे ऊपर इतना पड़े कि हम उठा ही ना पाउब। क्या बताई यार। भाई देखा, अगर व्यवस्था हो सके तो बतावा ना, चलते ही भाई घरे, का करी अब। नहीं जाते, 500 रुपये में व्यवस्था बनाई थी। देखा, 500 रुपये में ना होई जे, हम बताओ तो कैसे। कैसे? देखा, दुई ठी लेबा बियर। दुई 14, मतलब 28। 280। 80। तबो कितना बची? 220। हाँ, 220 में का का आए? चखना। वाह, फ्राई एकदम चाही, बता देत ही। चला ठीक है, जाते हम लइके आउब, यहीं बैठे रह, जाए जिन कतौ। अरे हम हियाँ रहीला, अपना टेंशन जिन ला तू। पार्टी की बात यह है ना यार। कहो भैया कबाड़ी। अरे यार भाई, का भा, कुछ चुराए उराए ना, खरीद के लग जाते हैं। अरे चुरावे के बात ना है ना यार। तो? तो हाँ, माल हमका पसंद आई है। माल? हाँ यार, गलत ना समझा है, ई साइकिलिया यार। पसंद आई है? हाँ यार, कितने के देब्या? अरे यार, तू इतना बड़ा है, कहाँ एका चलाबू बे भाई तू? अरे हम ना चलाऊ। तो? हमार एक लड़किया है यार, उहे चलाए यार। अच्छा, तब हमार बात बन जी, अब उतरे के पड़े। हाँ, कितने के देब्या? लाई ला 2500। कितना? 2500 ले ले, तनी बनवा ले बस। ए भाई, लेके जा, 2500 के नई साइकिल है, हम तोका यार बुद्धू दिखाता ही का? अच्छा, दे दे तू 1800 दे दे, अच्छा। ए यार, 1800 ना है भाई। नहीं, नहीं यार, सिर्फ ये चक्का गेल, तनी ग्रीसिंग मांगता है बस। ग्रीसिंग ना, हिलत है, एका लगवावे पड़े। और सब सही बा, एकदम मस्त। हाँ, यही बिना तो मस्त है। चला, 800 रुपये दीन। अरे यार भाई, 800 के फ्रेमो हम बेच लेब खोल के। नया है एकदम फ्रेम, देखत है। अरे नया है तो यार, कबो कबो यार गरीबो आदमी के सुन लेवा करा यार। चला ना हमार ना तोहार। हाँ। एक बात कही, मनबे के नहीं? बतावा। 1500 रुपये तोका पड़े। 1500 रुपया यार। अरे यार भैया, 1400 खरीदे है, हाँ। तो 100 रुपया ना कमाब, तू बतावा। ना, बात तो सही कहता है यार। भाई, तोहरे गाँव में खरीदबो भाई। अच्छा। और का? चला ठीक है। No, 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 no. ला, एक नोट दे दो यार। अरे जाए दो यार, जानता है, 1600 है। चला ठीक है। हाँ, देख गिन ले, है 15? 15 है। हाँ, अब हमारे बिटिया आराम से साइकिल चलाए। और जरूरत है बताया, मिल जाए तोका, और बड़ी बड़ी हैं ऐसी। अरे तो यार, बड़ी बड़ी हमार बिटिया थोड़ी साइकिल चलाए पाए यार। अरे जैसे एक आध साल में बाढ़े बिटिया तो है तो। चला, आवत जात ऐसे देख ले। चला ठीक है। हाँ। अब चीज ठीक है, लेकिन हैंडल एकदम फ्री है। उल्लू बना दिस का, हमका लागत है। इस तरह कौनो साइकिल का हैंडल ना रहत। बिटिया के चलावे हो लफड़ा होए। कबे? कैसी खेतवा, खेतवा, मलवा का होई? अरे शांत रहा, आराम से बोला। का भा? रस्तों में जौन अटने सोमई काका खड़ा रहेन है, हाँ। उनका देखे त भाई, हुई धाने कोने में लुकवा के धई दे भाई, हमके ये चला जइहे त बाद में ले आऊ। तो मारो यार, हियाँ यार, गटई जौन आटे सूखी जाती है यार। हैं? का हो? हाँ। ये साइकिलिया तू कहाँ पाया भाई? ए? हाँ। अच्छा मारो यार, रखी जात रहन कबाड़ी। हाँ। तो खरीद लीन यार। कितने खरीदे है? 1500, ज्यादा नाहीं। कहो, 1500 खरीदे तू एक? तब का, तोहरे अब जलन होए लाग, देबो ना भा जानता। अरे देख ना पागल, ई हमरे लड़कवा के साइकिलिया आटे, एका हम 500 रुपया में बेचे रहे। का बात करता है यार? हाँ यार, 500 रुपया में बेचे रहे भाई। ए भाई, तो उल्लू बनाइ गवा यार। चला देखा तो कहाँ जाता है। कबे हे कबाड़ी? अरे रुक बे। रुक, रुक, रुक। का हो भैया, और कुछ चाही का? और कुछ न चाही। कबे, 500 से इनसे साइकिल खरीदे, हमसे 1500 बेचता है। पैसा निकाल पहले, निकाल। कहो तो बता दे, हाँ? आए बताऊ ना, बता, बता, हमार व्यवहारी कहन भाई। निकाल, पैसा निकाल। का हो, तू तो कहे कि जौन आटे 2500 में परबे न करे, और इनका 1500 रुपये दे के मतलब? अरे तो यार, हम कुछ फायदा न कमाब तो का करे, बेचबे करब यार, का अरे तो कहो, 5 मिनट नाहीं भा, हैं? और तू 500 को 1500 बनावे में लगा है, 1000 सीधे बचत। तो का जानता है, धंधा में कमाई कमी है का? हाँ, ए, हेमू सुना, अगर ऐसा काम करे के रहे ना तो हमरे गाँव में आया जिन, नाहीं गिराए के मारब। गिराए के मारा जा। ना, ऐठा जिन इतना, चोरी ना के, ठीक है ना? हाँ, तो पैसा वापस करो यार, वापस साइकिल लो यार। ना वापस हो यार। काहे ना वापस होए? हैं? ई मतलब ना काहे ना वापस होए? काहे ना वापस होए? ए, हाथ न लगाना, हमें बुला दे 50 आदमी ना, कबाड़ी ना अपन टीम। हाँ। तब भाई गाँव भाग जाबे हो, जान ले। एक काम कर, बांस उखाड़ के लात बताई, बांस उखाड़, उखाड़। टीम बुलावे, उखाड़। अरे यार, मोबाइल रहा दे, देता हाँ। ला। मोबाइल चेक करत रहे। अरे मोबाइल से हमसे का मतलब, हमारा पैसा से मतलब है। अच्छा, तनी मोबाइल दे दे यार। काहे का? ए, फोनवा काहे दी करे के? पैसा लाओ, पैसा लाओ। लाओ। मतलब यार, अच्छा यार, तोरे गाँव में आए, धड़काए ले लेता है पैसा। धड़काए के? का हैंडल सैंडल देखा था, फायरिंग होई गया है पूरा। तो का नहीं लीना, का शोरूम से निकलवाया का? कहा तो बस कुछ ना दिक्कत है, ये चक्का में दिक्कत है बस। ले अच्छा, ढेर के बात नहीं करे। हाँ, जा, निकल जा। अब आइंदा है गाँव में आया तो रेट भाव से हर चीज लेहा, रेट भाव से हर चीज देहा। भाव क्या है, जितने के पार्टी उतने के दिन, ठीक है ना? तो गलत काम तू करता है। तो 500 का लेके अब यहाँ 1500 का कर बेचता है। अरे 100-200 ले चाहिए, हमसे तो क्या 1400 खरीदे। अरे तो झूठ न बोलो, धंधा कैसे चले? निकल ले है, मूड खराब करे यहाँ। जा, जा, चला जा। पकड़ाए दे यार, जानता है। जब चढ़ के ना चलाए पाता तो का करे चढ़ के जाता है। दिमाग खराब करे यहाँ। का हो, पहले ई बतावा। का? तोहरे लगे तो पार्टी करे के पैसे ना रहा, नी पैसवा कहाँ से निकरा? अरे तो साइकिलिया वापस करे तब निकरा है। का हो, बिना तोहरे लगे रहे पैसवा साइकिलिया खरीदे होबे ना? नहीं रहा नहीं, लगा रहा नहीं, लेकिन मेहररुआ दे रही से साइकिल ले आया। साइकिल वाइकिल का मारा गोली, आज पार्टी तोहरे पैसा को, हम आज जहाँ रखी है, रखी रहे दे ओका। नहीं बता तो दे कहाँ रखे हम। नहीं, बिल्कुल ना बताऊ। अरे के देखत हो ना तो उठा ले जाए। हम ऐसी जगह रखे के पौबे ना करी, आज तोहरे पार्टी के पैसा।